ई आदत आपन सुधार ला, का कहुनियावे लागत है, चपके लागत है रे। एक कंटा मारा बहिर होइ जाबू। अरे यार, लागत तो ऐसे ना यार, मेहरारू खान तो। अब भाई, हम तुबुक तुबुक उतार के धई दे, बताए देत है। ए महारानी, अरे तनी घूंघट उठावा तो देखी तो केकरे घरे के अहू तू। का हो भाई, केथंग मुँह लटकाए बैठा है? का बताई यार, जौन हमरे मेहरारू हैं। का बा, तबीयत खराब है का तोरे मेहरारू? तबीयत ना खराब है यार, कोटेदार साथे भाग जात रहे तो देख लीन, हम पकड़ के लाए। हाँ। और पंचायत भय। हाँ। और प्रधान जान तो 4 दिन का टाइम दे यहाँ, कहना अपन मेहरारू सुधार ला, ना जहाँ ओके मन कहे चली जाए। अब बताओ हम कैसे सुधारी? यार बात तो सही कहा था। कान हिमुलावा, एक आइडिया बहुत मस्त है, बताई दी। बतावा। हम तो कहत ही ना, हाँ। तुहूँ दूसर कोनो मेहरारू से बतलाए लागा। अरे तो कहाँ मिलत यहाँ मेहरारुआ, हमका मिलती तो नहीं यहाँ। का करी यार, और जौन तू जुआर देता दूसरे मेहरारू से बतला लगा, तू तो सही से भाग जे। नहीं, सही कहत है, तो गलत है यार। और कोनो उपाय हो बतावा। एक आइडिया बहुत मस्त आया बा हमरे दिमाग में। बतावा फिर। का हो काका? हाँ भैया प्रधान, जय राम। जय राम। का हाल है तोहरे पतोहिया के हो? अरे प्रधान, पतोहिया के हाल चाल कुछ जिन पूछा। का भा, सुधरी नाई का अबे? हमरे कहे सुने भैया है ये ना प्रधान, का बताई, बिगड़तिन जाती है वो। अच्छा। हाँ। मतलब तोहरे खिया रहे रुहाए ना, उ लइया है कोटेदरवे हमका लागे। अब प्रधान ऐसा ना बोला, बता देता है, यह चीज हम पंचायतिया में कहे रहे तोसी हाँ। कि हमरे तरह जो ना तू निर्णय कर दिया, हाँ। ये सब नहीं सोचा। अरे तो हम कहा तई, अब तोहार पतोहिया राजी हो रहा तोहरे हियाँ, तबई तो फैसला दे तोहरी तरफ। का बताई, हमरे कहे बसे में ना न भैया, बता देते ही हम। हाँ। हाँ, ओका कौनो कुब्बत लगौता, का बताई अब हम। अरे देख ले, अबे जौन अटई एक दिन बचा बा, अगर सुधार पावत हवा सुधार लिया, और नाहीं तो फिर तो भाई कल पंचायत है ही है। एक बात सुन ले प्रधान। का हो? अगर हमार पतवा कोटेदार साथे गए, हाँ। तो सबसे पहले अपहरण केस तोहरे ऊपर ठोकवाउब। अरे हमरे ऊपर काहे ठोकवाबा यार, तू अपने पतोह ही समझावा। अरे जौन समझाए समझाए, तू दू जने मिला है, ओका सब राजी हमका पता है। अरे तू फर्जी ना बोले, बता देता ही हम। अरे फर्जी नहीं बोलत है, समझा पाओ समझाओ ना, हमका का चला है, हमका पूछताछ ले। हाँ तो ठीक है, उन्हों जाके बता दा कि कौन सी कमजोर ना है ना हम। ए, बस बे। साले ये तो है आदत गंदी है, तबे तो मेहरारू छोड़ के गया है। अरे करत रहा तबे तो एक्टिंग में। अरे नहीं, तू रह जा। ये भी तोहरे मालकिन आवत में है, हम जैसे जैसे बताई वैसे वैसे करे आए। हाँ, लेकिन तू घुंघटवा काढ़ लेना, चीन जाइए ना कि अटे। अरे हम घूंघट काढ़ लेते हैं। ई कौन मेहरारू है? के अटे? बोलबे के हो? के हो, तोसी का मतलब है? कैसे नहीं मतलब बा? हम तो मेहरारू आई है। मेहरारू है, का करे कोटेदार से बतला तू? हम चाहे जोने मेहरारू से बतलाई, तोसी का मतलब है? अरे कोटेदार से हम बतलाई तो बतलाई, तो तू ना बतलावे, ठीक बा केहू से? जब तोका सुधारे ताई सुधरती ना, ना तो हमका तू क्या हो, तू बोला वाला, हम बिगड़ गया। अबे हम कतो गए ना, ये यही है, ठीक बा? अबे तू तोहार आदत ना बिगड़े के चाही। हाँ तो ना बिगड़े के चाही, तू सुधर जा, तो हम सुधर जा, ना तो मैं जौन मन का तौन करब, ठीक है ना? बोले वाली ना हो तू। कैसे ना बोले वाली है? कहाँ जात बाटिन का पता तो लगाउबे करब हम। ये भाई, वास्तव में भगतवा के मेहरारू एकदम खतरनाक ही है। अगर पकड़ पाए हो तो वहीं का हो आइए। हमका लागत है मिशन सक्सेसफुल होई। अरे तोहरे मिशन के चक्कर में ना भाई, मैं यहाँ जौन अटे शमशान जाए के नौबत आ जात। काहे का? आए जवन खतरनाक मेहरारू अगर पकड़ पाई हो, कंचित पता लागत धक सीनू अब चढ़ के हुमुक देना निपुर जाई थी। अरे इतनी तगड़ी ना, ना देखाई में फूली है। देखाई में फूली है भाई। लेकिन दिमाग अच्छा लगा है यार, जान ले एकदम वहाँ काम लाइन पे जाता है। अरे उहे कहते अबे हम आपे घर ना बसाई तो है घर बसाई दे। कबो भुलाब न तोका यार। एक बात बताई, ई आदत आपे सुधार ला, का कहुनियावे लागत है, चपके लागत है रे। एक कंटा मारा बहिर होइ जाबू। अरे यार, लागत तो ऐसे ना यार, मेहरारू खान तो। अब भाई, हम तुबुक तुबुक उतार के धई दे, बताए देता है। अरे यार, जान ला, तोका जान ला, एकदम जान ला, आज तोका पार्टी दे दिया शाम की, अगर हमारा काम होइ गया तो। तेरी बहन, बियाह करबा का? गुस्सिया जिन। अब का कहनी आवत है बे, दूर हो बात कर। पिछुआ पिछुआ है, कहानी कहाँ है? ए, चुप रहा, जौन जैसे होता होइ दे, ठीक है? चला ठीक है महाराज, तू ही गुरु है ना, चेला ही था बस। हाँ। आई, हम तो आएन है, कहाँ गएन? ई टकलावा पता नहीं कौन में निकल गया। और कौन जनी कौन मेहरारू रहिस है, ओकर आज दिन मोटाई गया बाटे। अगर पकड़ पाए होइत ना, उनका गिराए के मारित हम। रहा तो कम बताई थे, उबे तो लौट के घर आइन। बतावा, लछन छावे के बा, लेकिन हम पंचायती छुट्टी नहीं पाइत। और जौन आ जनी पतोह बाटी, ऊपर से नाच नचाए यहाँ। ए बुढ़ऊ, ऑर्केस्ट्रा ना खोले कि तोकर नाच नचाउब हम, ठीक बा? का बा, बतिया बतावा तू। अपने बेटो के समझाई ले। का का समझा ली? उठी का बेटो हमार? का ठीक बाटे? खेते में का जनी कौनो मेहरारू से बतलात रहे ने, ओका कौनिया के पकड़े रहे ने, ये सहूर बा उनके? फालतू ना बोलू, हमार बेटो उस तरह नहीं ना जैसे बतावत जा तू। नहीं, हम झूठ बोलत ही ना, हम अपने आँखी देख के आवत ही। अरे तू पहले आपन सहूर देखा, ओका फालतू अकराम के जिन लगवाओ बस। का बा बाबू, कनकनात है? या आई गया ना, पहले ये पूछ लिया। का? ई बताओ, कौन मेहरारू बतला देत है? कौन मेहरारू? या बताओ तो भाई के। खेतवा में जौन मेहरारू से बतलात रहा। कौन मेहरारू खेतवा में रही? जेके जैसे नियत के है ना, वैसे सोच के है। मतलब हमरे ऊपर झूठा इल्जाम लगावत है। अरे भाई, अपने दू दू आँखी से देख के आवत है हम। देखा था बाबू, कैसे झूठा इल्जाम लगावत है। अरे तोका जाए खोए चली जा, हम तो कहे ना, लेकिन हमरे ऊपर झूठा इल्जाम, हमका गाँव बदनाम जिन करा। हाँ महारानी, तोका जाए, मतलब चाहे जहाँ जाए खोए चली जा, हमरे बेटवा गलत जिन समझू बस। बाप पूत मिल के केतना हमका झूठा साबित कर देत बाटे। रहा मुंडाहू, तोका हम बताइत है। ये तोका बियाह करके लाए तू तो हमका मातिन जात ना है ना, और दूसर मेहरारू कहाँ से हमका मिल जाए भाई? ऐसे मेहरारू ऊपर रखी है ना। एकदम घोर कलयुग चलत बाटे, एकदम घोर कलयुग। अच्छा, तू नहीं परेशान करे बाटू हमका? बहुत परेशान करे ही तोका सब जने का हम। अरे जौन कत यहाँ देखत ही तोका सब हम। का कहत रहा बाबू? एक बेटो छनिया छवा ले यार, जहाँ ना तहाँ निकल रहा था तू। छवा ले। ऊपर ही भीज जात या ऊपर से भीज जात। दिमाग ना काम करता है यार। जब मेहरारू टेंशन अलग से लाग रहे, दिमाग कहाँ से काम करे, काम कहाँ से करे? चला ठीक है, कहाँ करे भाई तू? अरे घर है कि नहीं साथे करो। ठीक है। हे कोटेदार, सुना। का बाटे? तू काहे मा फोनो ना उठावत बाटे? वैसे का हम ना उठाओ फोन वोन अब। देखत है जब से पंचायत बा तब से मा फोन काट काट देत बाटे, एको दान उठावत ना बाटे। हमका तोसे बतलाई जरूरते नाहीं ने। काहे के ना बतला के जरूरत बा? जब कह दी हम बतलाबे ना करे तो जबरदस्ती का करबू का? अरे काहे ना बतलाओगे, कुछ बात होए? मान ले ना बतावला हो तो? अरे कौन बात बा जो ना बतावला बा? एक बात बताए, हम तोसे बतलाए ना पाओ, हमार होइ गया शादी सेट। का कहे? शादी सेट होइ गया, समझू? आहा, हम कहाँ जाब फिर? अरे अपने घरे जा, मनसेधू लगे जा, हमसे ना मतलब, हम फोने में ना बतलाब। बताओ राम के मर्जी, ना तो हम घरे के रह गए, ना घाटे के रह गए। एक कोटेदारो कहत बाटे हम ना बतलाब। आदमी से तो पहले हम पंगा लग बैठी यही। ई बतावा दुलहिन, चार दिन में तू का सोचू, जाबू कि रहबू? अब का बताई प्रधान जी, न जाती नहीं, न रहती नहीं हम। जाती नहीं यहाँ, न रहती नहीं यहाँ, ई का मतलब है? कोटेदार लाइन ना जात बाटे, हमारे टकलऊ रखबे ना करिए हमका। कहो कोटेदार, काहे नहीं लिया जाता हो? ना लिया जा प्रधान जी। अरे काहे न लिया जाबे, कौनो बात यह है तो ऐसे हो? हाँ बात है तब न लिया जाब। कौन बात यह है? प्रधान, हमार शादी सेट हो गया दूसरी जगह। कहो तू शादी सेट कैले है? हाँ। देख ले प्रधान जी, बातचीत तो हमसे करत रहे ने, फोन में हमसे बतलात रहे ने, घर हमार तोड़वावत रहे ने, अब बियाह अंते का तो कहता है कैले हैं। ई बताओ प्रधान। का? जब ये अपने मनसेधू ना भए, त हमार कैसे होइहैं? मान ले हम इनका अपने घरे ले जाए के, हाँ। कल दूसरे साथे भाग गए, त हम का करब? आलू निकोलब? नहीं, बात तो एकदम सही कहा था तू। कहते प्रधान जी। का? दुबेपुर वाला चकरोट पास हो गया है। अरे यार, हम कहा तही नहीं रहू, चकरोट उकरोट अबे रखे रहा यार, अबे ये पंचायत में मामला फंसा है यार। यही बतावा हो भगत। हाँ। काहे तू नहीं रखत हा? हम ना रखब ना। अरे काहे नहीं रखत हा हो? जब इनके नियत गंदी है, तो हम काहे के रखी? अरे हम कहा तही 4 दिन के टाइम दीन के रहा ना अगली पंचायत में। हाँ। 4 दिन का मौका दिया, सुधर गया यार, अब रखते नहीं, अब का दिक्कत यह है? कहाँ सुधर गए? यहाँ बतलात ही तो फोने में। कहाँ एको दिन बतला ना ये टकलऊ। ना तोरे मोबाइल में नंबर हो बा। एक बात बताई दी, टकलाहू जिन कहा, ओनही घरे रहइ का, ओनही टकलाहू कहतिया, तो मनसेधू है, मनसेधू मनबू तो रखिए, नहीं न रखिए। बात सही कहत ही गलत? गलत कहत हा प्रधान जी। का गलत कहत है यार हम? ए प्रधान, गरम मूड में बात जिन करे, बताइ देत ही। हमार बेटो न रखे, न रखे। इहे चीजन का समझावत है तो मानी नहीं। कतौ वंशी बदला चल गया, कतौ वंशी। अरे हम कहत ही अब सुधरी है तब रखते नहीं यार, तू काहे यार फालतू बकतही करे यार? अब का रखे? अरे तो पंचायत उनकी मार्फत करे हा। काते प्रधान जी? हाँ। फतेहपुर में सुखराजी कॉलोनी पास भया। ए यार सुखराजी, अरे कैसे कोने में बैठी रहा यार। अबे ये पंचायत यार अटकी है, तू यार बार बार यार। हम बताई प्रधान जी, काहे नहीं रखी हैं? काहे नहीं रखता? ये दूसरे के मेहरारू से बतलात हैं। कहो हमरे मौजा में दूसरे के मेहरारू से तू बतलाई ना क्या? मतलब लौंडा ऐसा है क्या नहीं ना? फालतू बोला ना या बता देता ही। का फालतू बोलता ही? मतलब एक के सुधारे के चक्कर में को बर्बाद। ये दूसरा इल्जाम लगावत है के ऊपर। नहीं प्रधान जी, हम अपने आँखी देखे बात सही है। कहाँ देखू तू? एक बात बताओ तई हम भाई, चिल्लात ना जा पहले, अभी बहुत जाल मामला होइ गया है एकदम संगीन। तो का करी प्रधान, अब हम जाई? यार कोटेदार, हम कहत ही यार, बे फैसला नहीं भाई। कहाँ जाबे, महुआ भी नहीं जाता, चुप्पे खड़ा रहा इधर, सावधान बता देता है। अरे प्रधान जी, अब हम ना बतलाई, तब आप जा रखे। प्रधान जी कहत ही। हाँ। कोटेदार फोन करे हैं, बतलाई। अरे कोटेदार तिही यहाँ यार। अरे इनके भाई फोन करे हैं, कहत हुआ गा हाँ का? अरे बताए दे ही यहाँ। अरे वो बताए के बात ना करता हाँ। तो? अरे क्यों जने के राशन कार्ड से नाम कट गया है ना। यार राशन कार्ड से नाम यार कैसे काट देता है यार कोटेदार? हाँ वो कोटेदार काटता है ना। तो के काटे? प्रधान काटत हैं। प्रधान नहीं काटते हैं, राशन कार्ड पे अधिकार कोटेदार का होत है। उल्टा हमन के फंसावत ज्यादा सब केहू। ए भगत, उ मेहरारू कौन अटै, ओका पंचायत में हाजिर करा बस। कौनो मेहरारू ना प्रधान। हम कहत ही झूठ ना बोल्या, ना अगर साबित होइ गया तो गांव से बहिवाए दे, बताए देत ही हम। ओका जाए के लिया क्या हो जे हो, तब तक बैठा सब केहू। जा। जात ही। का दे प्रधान जी? का हो? एकदम हमार घर कोनो तरीका बसाए देना, अब गलती दोबारा ऐसे ना होए। शांत रहा पहले। का हो कोटेदार? हाँ प्रधान। रसनवा काहे नहीं बांटता हो? अरे बांटा 2-3 दिन में ना अब। अरे काहे के बटबे, रखे रहा, फ्री के पौते यहाँ ना। अच्छा। का हो काका? का बा? का कहत रहा कि हमार बेटवा कौनो मेहरारू से नहीं बतलात, के आई? हैं? ए महारानी, अरे तनी घूंघट उठावा तो देखी तो केकरे घरे के अहू तू। का हो कोटेदार? हाँ प्रधान। हम तो यार उस मेहरारू बहुत देखे रहे, लेकिन ई दाढ़ी मोछ वाली मेहरारू पहली बार देखत ही यार। हम मेहरारू ना भाई प्रधान जी, हम इनके दोस्त ही। हैं? हाँ, ये बहुत परेशानी में रहेन तो हमरे लगे फोन किहेन, हम कहे रुका आवत ही। अच्छा। हाँ, तो इनके समस्या के समाधान करे आई ना। तो झूठा ही लांछन ओकरे ऊपर लगाए दो बेचारे के। अरे जा, ठीक ठाक से रह जा। झूठे ना लगे प्रधान जी, का हम इनका जानत रहे हैं नहीं। अब धोती वोती पहने रहेन, हम सोचे कोनो मेहररुए होए। मारू। का हमका चरचरात रहू घर आई के। पूरा बन बटोर कई देत गया। जा, जा, ठीक ठाक से रह जा। आ तू एक उतारा यार, फालतू वाला काम कई डाया। अरे सबक सिखावे के रहन ना इनका। हाँ, लेकिन काम बहुत सही करा, जान ले, दो जने के बसाए द्या घर तू। लेकिन प्रधान जी बताए थे आप सही से रहिए, हमका टकलाऊ ना कहिए। अब सही से रहू, ठीक है? ठीक बा प्रधान। ना जाओ तो कोटेदार। डुप्लीकेट लाए बाटे ना, अब तू ओरिजिनल लेके आओ। अरे तो गौना से बाहर कई देबे, बता देत ही। बता देत ही। चल दे प्रधान। ठीक है, जा, जा, आ ठीक ठाक से रहा, जय राम। प्रधान जैसे कहता हूँ, हमरो सेट करा देता, सही रहे। ए यार, निलहु तू तब और बियाह, बियाह बिना यार दुबरान चला, तब दुबरात यार तू। चला देखत ताकत है, कहूँ सेट होत करा दे। ठीक है। हाँ, ओका सारा काम जौन है, कई जाओ खटाखट। ठीक है। हाँ।